काठिया, तू सबके मइँ की लकड़ी बहुत चोराए चोराए रखे हो। आज हमरे खाना बनावे के नाहीं, हम तहार लकड़ी चोराए ले जाई। देखी थे तू का कइ लियत हो। जब तक काठिया पूरा लकड़ी हम साफ नाहीं कइ दिया, जब तक भर हम दम नाहीं लेबै। ई तो काशीनाथवा सार कातिया का लकड़िया उठाए जात है। रुक जा सार, नइके जाइत है, कातिया से कहित है, तोहरे गड़िया में यहाँ बल्ली खोसवाए देबे। हाँ, यही लागे जाइत है। ई तो काशीनाथवा के चक्कर में तो हमार मुड़वे फूट गवा, अब का करी? रुक जा सार, नइके यही लागे जाइत है, बतावे, तू बहुत होई गया तहार। कातिया! का भइ रे कारियवा सारे? बहुत अनर्थ होई गवा है। का भाई? वो कसिया सार ना। हाँ। तोरे बगिया में की लकड़िया चुराए लइ जात है। अरे, ई काशीनाथवा सार चोरी चमरई शुरू कइ देइ। हाँ। लकड़ियो चुरावेला। तब? चल तो। चल ही ना, चल, चल। Follow me. अरे कालियवा सारे, का भइ रे, गिर परे? अरे उस्ताद, तो चप्पलवा टूट गवा। ए सारे, सड़ा सड़ा चप्पल लइके चलबे तो टूटबे करी। चला बजरिया में खरीद दे तू। चल पहिले ओका काशीनाथवा का सोच कइ दी, ओकरे बाद चलो, चलो, ई लागे चलो, ई लागे चलो। काशीनाथ, एतना नीचे गिर गयो कि चोरी चमरई करे लाग्यो? हाँ? इनो बताई गया तहार। एक बात जान के तुम्हें बहुत खुशी होई कि आज के बाद तू हमरे ग्रुप में काम करबो। जवन हम कहब ओका तुम्हें करे के पड़ी। कहब धान बैठाए जाओ तो धान बैठावे जाए के पड़ी, और कहब गन्ना गोड़ो तो गन्ना गोड़े के पड़ी। ई तुम्हें मंजूर है? कातिया, ई ताकत हम रोटी चटनी खाए के बनाएन है। तू चाहत हो कि तोरे यहाँ कुत्ता बन के रही? तू कहो तो हम हग्गे जाई, तू कहो तो हम मूते जाई, ई हरगिज ना हो सकत। काशीनाथ, हमार नाव है कातिया, जे हमरे चंगुल में फंसा है कोई दिन उनके खातिया, वह तोहरो करब। कातिया, अब तहार बहुत होई गा है, जबान संभाल के बात करो। काशीनाथ, लकड़िया हमें दे दे। अरे हम नाहीं देब रे कालिया। मानो लागत है काशीनाथवा पगलाइ गए हो। लागत है ई सार काशीनाथवा मार डारी हमरे आदमियन का हो, बौराइ गए एकदम से। अरे मार डारी सारे, भाग, भाग। तोहरे सब इतना इतना बड़ा रहे हो भी, आज इतना इतना कइ दिए, वो आज उसे काशीनाथवा से नाहीं जीत पायो। हाँ? अरे चटनी रोटी बोर बोर खात है उस्ताद, ऐसे फूला है ओकार। चटनिया बहुत चाटत है, हाँ। अरे तो चटनिया चाटत है, तोरे बोटिया चाटत हौ। अरे कहाँ बोटिया मिलत रहा, आधा आधा दियत रहे हो। खवाए हुए बोटिया का तो चाट। अच्छा ठीक है, आज से तो चटनिया रोटिया खाबो। आज से तोरे सब चटनी रोटी खाबो। लेकिन आज हमार नाव तोहरे कचड़ा कइ दिहो। ऐसा नाहीं हुए उस्ताद। हमार नाव है कातिया, और जे हमरे चंगुल में फंसत है उनका कइ दीत है घातिया। और आज वह काशीनाथवा बच के निकल गए हमरे चंगुल से, कुछ नाहीं कइ पाए नहीं। अब की बार ऐसे नाहीं होए उस्ताद। अब की बच गए। हाँ। अगले बार छोड़ब ना। आवो तोरे सबका हम चटनी रोटी खवा के पाली थे कि आवो, चलो, चलो, चटनी रोटी जिंदाबाद।